सुनबू त सुन हे मैया हमरी बचनिया हो, सुनबू त सुन हे देवी हमरी बचनिया हो, गोड़ लागी मैया तोहार हो। बीच रे भावर में डगमग डोलतिया नैया रे, केहू नाही लउके हमार हो। अरे हमार बाबू, हमार भैया, हमार भैया, हमार भैया, भैया हमार, रोवे ना हमार लल्लू, रोवे ना हमार बेटा। और दूध धरे उबले, कहिया दूध उबल जाए, तब वही लागे हम तुम्हें अब दूध पियाइत है। अरे हमार बच्चा, रो ना हमार लल्लू, तू ही तो एक ठो हमरे जिए का सहारा बाटो, तू ही का देख देख तो हम जीत बाटे। अरे हो लियो, हो लियो, तो दई दूधवा सारा बही गए, का बताई। वैसे अब बड़े जने देखिहैं तो 50 बात सुनइहैं, का करी हम। चलो चूल्हा बुति गए बाटे। ना रो हमार बेटा, ना रो हमार करेजे के टुकड़ा, ना रो। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, हमार बेटा इतना समझदार है, इतना समझदार है कि हम का बताई। एक दाईं कह दिया ना रो बेटा तो चुपाई गए वह। का करी, कबो दुखी होइ जाइत है, रोवे लागित है, तुरंते खुश होइ जाइत है लड़के के देख कहिया। आप सब हमार बहुत बड़ा सहारा हो, बहुत बड़ा सहारा हो। ए छोटका, छोटका हो, अरे कहाँ बाटू, नाई सुनती बाटू? जाई सुन ले भैया बहिनी बाबू लोग, नहीं तो बड़े जने में 50 गारी दे, गरियावत है, उल्टा सीधा जौन पावत है तवन बोल दियत बाटे। हमेशा कहिहैं कुलच्छनी है, डाइन है, पापिन है, नागिन है, औ ते हमरे भाई के डस लियो, खा लियो, चिचवर लियो। बहुत कुछ बोलत है। काकू तो है खाली के गाँव वाले कहत है, समाज कहत है, लेकिन कहत तो अपने घर ही वाले है ज्यादा। बेटा, तेल मालिश कई दिहन बाटे, अब सोवत हो तो ले जाई सोवाई देई, बाद में कपड़ा उपड़ा पहिराई तुहन। अरे कहाँ चली गयू? सुनत नाई हो का, बहिर होई गयू है? आइ गयन बड़े जने, आइ गयन। ये बाबू के तेल मालिश करत रहन, सोई गए, सोवाई दी आई थे। सब्जी रोटी बनाई लिहन बाटे, ले जाए खाना कुल अंदर धई देई। बड़े जनी आवे तो खाना वाना दई दी, उनहु खाई लिए, बड़े जने खाई लिए, तब वही लागे हम खाई वाई अपना, तब चौका बर्तन करी। बड़ी बदमाश मेहरारू है, बड़ी बदमाश है। एकरे सुनाए नाई परत, एक दाई बुलाई दियो ही, तो चाहे अगला इंसान मरत रहे, लेकिन जब तक आपन काम पुरियाई ना ली, तब तक ही दिखाए नाई परी। एक नाई बुलाए, नाई सुनत रहियो कि सुन लियो, कनवा में ठेठी पेला रहा। नाई बड़े जने, बाबू रोत रहा, वही चुपवावत रहन, तेल मालिश करत रहन। जब कौनो बात पूछो तो हमेशा भुलुक्का चोइहैं, हमेशा रोइहैं। अरे भाई का हमरे तो खाई नहीं, जवान भाई कहिया चिचुआ लिही, डस लिही। अब देखो अब की केकर बारी बाटे डसई कहिया, अब की देखो केकर बारी है डसई कहिया। जब कौनो बात पूछो तब इनके मूसलाधार आंसू गिरत है। अरे ई कौनो शुभ नाई माना जाता, बड़ा अनशुभ होता है हरदम हरदम कर रोई। का करी बड़े जने, भगवान हमरे करमवा में आंसू लिखे है, तो हम साँझे सुबेरे रोते बीतत, बड़े जने रोते बीतत है। रोई न तो का करी, एकरे अलावा बाकी हमरे पास कुछ नहीं है। जब से वो गए हैं हमें छोड़ के यहाँ, तब से हम कबो सुख के नींद नहीं सोयन। हाँ तो ठीक है, रो। भगवान जब तोहरे करमवा में रोइबो लिखे है तो तू रोवो। अरे जवन कमाए रहबो उहो तो पइबो, ओकरे अलावा कोई दूसर तो पइबो नहीं। रो, दोनों टाइम रो, तीनों टाइम रो, और दुइ चार मनई बचा, उन्हों सबका साफ कर दो, चाट लियो एक किनारे से। जब जीभ लगाई कहिया, एक ठो बेटवा पैदा के, वहू डस लियो, चिचोर लियो। बड़े जने कुल बात कहो, लेकिन हमरे करेजे के टुकड़ा के गलत बात न कहो बड़े जने, गलत बात न कहो बड़े जने। वही न होते तो आज हम एक साल मरे होई जात, हम न जीत बड़े जने। हम गरियाओ मारो, जौन मन कहे तौन करो, लेकिन हमरे बच्चा के कुछ न कहो, कुछ न कहो बड़े जने। जब हमार जवान भाई चला गए, तो हम तोहरे करेजे के टुकड़ा के लेके का करब? अरे, ई जान लियो कि एक प्रकार का हम खाली सांपे का दूध पियाइत है, सांपे कहिया। जहिया वो जवान भये ना, तहिया वनहु चुनी चुनी के बदला लिहैं। ऐसा नाई है कि ना बदला लिहैं, लेकिन का करी, हमार बहुत बड़ा मजबूरी है। हम कुछ कहियो नाई सकित, ना कुछ कही सकित बाटे। नाई तो तू घर मा राखे लायक है दादा, तू घर मा नाई राखे लायक है। बड़े जने, सब एक मियर नाई हुअत बड़े जने, सब नाई एक मियर हुअत है। हम तहार पमारा सुने खातिर नाई खड़ा भई बाटी, जानी कि नाई? बड़की जिज्जी तहार कहाँ गई? बड़की जिज्जी गई है खेते चरी काटे। भैंसिया नाई खात रही तो कहीं चली जाई काट लाई एक मुठा, चलाई के खवाई देई। हाँ, वह जाए खेते खेते चरी काटे, गन्ना क पतेड़ी काटे, घास छोले, घास काटे, और तू हियाँ महारानी बन के घर मा बैठी रहो। हाँ, काहे से तोहार बाप जितना दहेजवा दिहिन ना बियाह मा तोहरे, वही कुल दहेजवा पर राज करो, हेलसो बैठी के हियाँ। नाही बड़े जने, हम कहे ना बड़की जिज्जी से कि बड़की जिज्जी अकेले ना जाओ, अब हमहू चली त कटाए लाई थे, तो हम नाही लइके गई। कही तू घरे रहो, घर के काम देखो, बाबू के देखो, तू ना जाओ हमरे सथवा। अकेले चली गई बड़के बाबू, हम्मे लइके नाही गई बड़ी जनी। हम घर में रात रात कचाई गए बाटे। बहुत जियरा हमार ऊब गया है, अगर बड़की जिज्जी हम्मे सथवा लिए चले बहरवा, तो हमार जियरा कुछ आन रहा है बड़े जने। घर में रही रही के तू कचाई गई है, अब तुम्हें बहिरे क हवा खाए के चाही, अब घर में नाई रहे के चाही तुम्हें। जाओ बहिरे क हवा खाओ, जाओ, उलरो बहिरे जाए के हियाँ। नाई बड़के बाबू, हम सोची तो बड़की जिज्जी के साथ रात तो कुछ कम और कराई लिया। दादा रे दादा, बाप रे बाप, हमार हट्टा कट्टा भाई हथिया नन्ना नियस जब से चला गए तब से हमारे जीव कहूँ लागत नाई है। हम अकेले का करी, हमरे इतना बड़ा बोझ हमरे बस की बात नाई है कि हम संभाल लिए, हम नाई संभाल पाई। बड़के बाबू, हमार कौनो हाथ नाई रहा और ना हम ऐसन सपने में सोचे रहन कि वे नाई रही हैं, हमें छोड़ के चला जाइए। का भय रे छोटकी, का भय? अरे हमार जीजी, हम का बताए, भगवान जौन हमें दिना देखावत है, वे दिना हम देखी थे हमार जीजी। दिना तू अबही कहाँ देखियो है? दिना तो तू यहू से बुरा देखबो। जब तू एक एक पाई पाई तरसबो ना, एक ठो लुगा तरसबो, तब तोहार दिन बुरा आई। अबही तोहार दिन बुरा नाई आया है। अबही तो तू पेलत हो तसले तसला, ठीक है, घूमत हो, तुम्हें अबही कौन टेंशन है? का हो गयो? काहे तू हरदम बोलत बाटो? अरे हमार जीजी। अरे हमार जीजी। हम कबो नाई सोचे रहन कि वह हमें छोड़ी के चला जाइए। अरे हमार जीजी। अरे बउरही, अरे ऐसन रोक चाही, ऐसन रोक चाही। अरे उनका इतने दिना लिखा रहा, इतने दिना रहे तोहरे सथवा, ओकरे बाद देखो एक ठो निशानी आपन दई गए तू है, जानियो, अब उन्हीं के सहारे आपन जिंदगी काटो। हमार बच्चा अपने पापा का मुँह नाई देख पाइन, वही बड़ा होइहैं तो हम उन्हें कवन जवाब देबै? अरे बउरही, कवन जवाब कवन? जौन भगवान का लिखनी रहा तवन भय बाटे। जानियो, बड़ा होई जइहैं वनही, और वनही कमाई के खवइहैं, वनही के छाहे तू जुड़ाबो, और नाई भाई जादे रोओ गाओ, तो न तहार मना हुए दूसर करे कहिया, तो हम तहार चाहे महतारी होई, चाहे बहिन होई, चाहे जेठान होई, और चाहे तू अपन सास मानो, जानियो, हम तोहार देख कहिया कहूँ नीक लड़िका बियाह कई देब दूसर। नाही जीजी, हम दूसर शादी नाही करबे, हम दूसर शादी नाही करबे जीजी। हम उन्हीं के सहारे अपन जिंदगी काट दियब, उन्हीं के विधवा बन के हम जी लियब। हमार जीजी, हम दूसर बियाह नाही करबे। भगवान एक ठो औलाद हमें दे दीन बाटे, उन्हीं के सहारे अपन जिंदगी काटब। और बाकी तोहरा सबके साथ है हमार जीजी। नाही हमार जीजी, हम सपनों में नाही सोची थे दूसर घर करे कहिया। हाँ तो ठीक है, ऐसे करो, वो खाओ। बउरही, भीतर के काम जौन बाहर का है, अंदर का तौन तू कइ लियो, जौन बहिरे काम है, गोरू चौवा, मोहारा दुहारा तौन हम कुल कइ लीत बाटे, खेते बारी हम कइ लीत बाटे। और नाही जब अगर ऐसे रोइबू तू हरदम हरदम ना, खुश नाही रहबो ई, तो हम भाई तोहार कइ देब दूसर बियाह देख दाख कहिया कहूँ नीक लड़िका। नाही हमार जीजी, हम बियाह नाही करबे हमार जीजी, हम नाही बियाह करबे, हम तोहरे साथे रहबे। दोनों बहिन ऐसे रह जाए जीजी साथे साथे। तब तू काहे रोती हो? काहे रोती? तार बड़े जने कुछ कहिन बाटे? तू डांटिन है? कुछ नाही कहिन जीजी, बड़के बाबू कुछ नाही कहिन बाटे। हम अपने किस्मत के रोई तो जीजी, लेकिन अब नाही रोई, कब्बो नाही रोई। अम्मा तो नाही कुछ कही बाटे, बात बात करती रही हो? नाही। तब आज तारीख से रोई वोई ना, एक बात तू जान लियो, जानू, हमें बहिन आपन मानत हो तो आपन बहिन से मानो, जानू। हमें लाग दादा कहूँ तहार बड़के बाबू तो नहीं कुछ बोल दीन, जौन इतना मखाए मखाए तू रोती है। चलो अच्छा, चलो कुछ खाए पी के नहीं, चलो कुछ खाए पी लो, तुहू लाओ, हमहू दे दो एक बार खाए पी ले, ओकरे बाद चली जाई महुआ सुखान है मारे कुले बीनी लाई। हमरे घर के लड़के इतना हरामी निकल गए कि काव बताई। अरे, ये नहीं सोचते कि अच्छा लाओ एक बाल्टी पानी गैया के पियाई दे, इतना गर्मी होत है, इतना गर्मी होत है, सरवा लूह बरसत है, लेकिन देखो केहू के कौनो चिंता नहीं है। पी लियो, पी लियो, तुहू का सोचबो, हम जब तक जिंदा है ना, तब तक ये घर मा दूध, दही, माठा कुल है। हमरे मरे के बाद ना ये घर मा एक ठो पूँछ नाहीं रही, पूँछ। अरे का भव खुरचन भइया, ये काहे टूट सरापत हो लड़िकन का? काउ बताई चोखई भइया, हम अपने घर से ना बहुत गयन है कचाए, इतना कचाई गयन है कि काउ बताई। ससुरे एक काम नाहीं करा चाहते कि कौनो एक काम करें, बस मोटरसाइकिल लइ लेहैं, हीरो बनि जइहैं और यहाँ वहाँ, यहाँ वहाँ घूमिहैं। अब इतना कटनी, भद्दर कटनी परा है ना, सबके घर के लड़िके जात है, काम करत है खेते बारी महिया। हमरे घर के लड़िके ससुरे कहूँ मैच खेले जात है, कहूँ मैच खेले जात है। अरे का करबो खुरचन भइया, जिम्मेदारी इतनी बड़ी चीज होत है ना कि काउ बताई। जिम्मेदारी से हमहू बहुत परेशान है। हमरहू तीन परानी रहन, वैसे दुनिया खर्चा हम कमाई धमाई नाई पावत रहन। छोट भाई रहा, उहे कमाई कमाई देत रहा, हम घर के खर्चा संभारत रहन, खेती बारी देखत रहन, लेकिन ओकरे ना रहे के बाद खुरचन भइया बहुत बुरी स्थिति है हमार। अरे चोखई भइया, उ तो हइया है, तो कहो 2-4 बीघा गन्ना पताई बोइ लीत है, और भैंस वैंस पाइ लेही, गाय वाय पाइ लेही, तो यही से आपन कुल खर्चा पानी चलत है। बात ये हमरे ही तीन पलवार ले नाई है खुरचन भइया। बात ये है ना कि छोटके भइवा जब से मरा ही, तब से ओकर मेहरारू लड़िके कुल यहीं रहत बाटे, तो अब वनहू सबके खर्चा संभारी, तो कुल बहुत बड़ी होइ जात है हमरे लिए। बताओ, सब्जी का धंधा करित बाटे, सब्जी के धंधा में केतना मुनाफा होइ जात है। अरे, जाइत है सबेरे सबेरे उठि के, एतना मेहनत परत है कि काउ बताई। जाइत है मंडी से सब्जी उठाइत है, फिर आइत है दुपहरिया खाना पीना खाइत है, फिर लइके जाइत है ओका साँझे ले दुकान लगाइत है, बेचित है। वहीं कुछ सब्जी खराबो होइ जात है, कुछ सब्जी बेचित बाटे। अरे, कबो कबो अइसन होत है खुरचन भइया कि अब तुमसे काउ कही। लेकिन भाई के लड़िका के दर दवाई, तेल, साबुन, दूध, पानी और वनहू का कुल खर्चा हमहीं के देखे के परत है खुरचन भइया। सुनो चोखई भइया, अगर तुहीं कुल देखत बाट्यो ना, तो कहूँ नुकसान सहत हो तो कहूँ फायदवा उठाओ भाई। हाँ, काहे से भयउ तहार हुए, अब वही है जवान जहील। हाँ, उ तो हइया है खुरचन भइया। तब कहे के मतलब बाटे चोखई भइया, समझ गइबे करो होई। जब कुल खर्चवा तू उठावत हो, तेल, साबुन, नून, ठीक है, दर दवाई कुल तू ही उठावत हो, लड़िका बच्चा से लइके वनके तक, तो भाई अब खर्चवा तू सहत हो तो फायदवो तू ही सहो। ओकरे ताई केउ दूसर थोड़ी ना, आखिर में केउ ना केउ ससुर फायदवा उठइहैं, तो फायदवा केउ दूसर काहे उठाओ, तू उठाओ। अरे बाप रे बाप, ई चंडुलवा दहिजरा के पूत पपियवा का भगवती माई लेके चली जाए, ओकर मौत ही नाई भवा। ई सबका गलतई बात बतावत है, सही रास्ता केहू के नाई बतावत है, उ छिंद काटा। अरे नाही खुरचन भइया, उ हमार भैया हुआ का हम छुअब नाई, ओका छुए गाय गोरू क हत्या के बराबर है। देखो, हमार कहे के मतलब साफ साफ बाटे। उ भाई रुकी उकी तो नाई यहाँ कि रुकि जाए, हमें जहाँ तक लागत है। और अगर रहि जाती है तो गाँव में सुन लियो, केहू ना केहू से ओकर चक्कर रही जरूर, ठीक है? तो घर का इज्जत बहिरे ना जाए, इससे ठीक है कि घर का इज्जत घर ही तुही संभाले रहो। दहिजरू के पुतऊ टकलऊ, इहे कुल तू सबका सिखावत हवा, तक हमार जिंदगी बीत गए है, जा कटऊ तोहरो जिंदगी बीत गए, छिंद गड़ऊ। लेकिन कबो तू कौनो लड़कन का या कौनो मनइन का नीक बात ही ना बताए होई। तोहरे चलत गाँव में अगर तहार बात सब माने ना तो कटी मरी जइहैं बाझ बाझ कहिया। तू सबके घरे अगिए बोए रहत हो, जैसे अपने घरा बोए रहत हो, कुल लड़कन महिया पटरी नाई राखत हो, तैसे तू सबके घरे आग बोवत हो। खुरचनो भाई कौनो गलत बात नाई कहत है, सही बात कहत है। काल कहिया यही गाँव के लड़कन के साथे अगर कौनो बात अगर हम सुनाबी तो हमें बहुत बुरा लागी। और घर का इज्जत जाई, घर का इज्जत जाए तो मतलब हमरो इज्जत जाती है साथे। तो अगर घर का इज्जत घर ही में रहि जाता है तो ना कौनो पाप है और ना कौनो दुख बाटे। अब हमहू मान लियब कि हाँ, हम दुई मेहरारू राखे हई। लेकिन चोखई बाबू, कहूँ तहार दुलहिन जानि गई तब का करबो? घर ही में बड़ा महाभारत होइ जाई भाई। बस, बस, खुरचन भइया, बस। तू बहुत बढ़िया सलाह हमें दिहो, बहुत बढ़िया राय दिहो। दुलहिन हमरे कानो कान खबर नाई पइहैं, जानियो कि कानो कान खबर पाई जाए। और अक्सर वे बहिरे बहिरे रहत हैं, घर मा वे रहते ही नाई हैं, घर के सारा काम वे आपन संभारत हैं। बहिरे चौआ, चांगर, मोहारा, दुआरा, खेती बारी, घास, गोबर, पानी, ये कुल करत हैं। घरे वो रुकते नाई, तो जानि का पइहैं, जिंदगी बीत जाई, वे न जानि पइहैं। अब तो हमें ई बात कैसो कई के छोटकी तक पहुँचावे का है, काहे से ओकरी इज्जत की बात है, ओकरी इज्जत की सवाल है। और छोटकी ऐसन गलत है नाई कि इनके चिदुराहे के साथे उ गलत होइ जाई। छोटकी बहुत बढ़िया है, अपने आदमी के प्रति बहुत जान लियो कि सच्ची औरत है। अच्छा ठीक है खुरचन भइया, हम चलित बाटे ना, बाद में बात हम तुमसे करब और राय सलाह लियबे। ठीक है, जाओ जाओ चोखई भइया जाओ। सुना हो। का हुए? का हुए नाई, ई बताओ, तू बुजुर्ग बाट्यो, पुरनिया बाट्यो, आजकल के लड़कन का तू अच्छी बात कौनो बताओ, ई कुल तू बतायो बाटे, ई अच्छा किहो बाटे कही के? बताओ, तुहें अपने मान मर्यादा के नाम का तनिको इज्जत पानी डेर नाई है, धोए के कुल पी गयो है, नाक पूछ काट लियो है। बौड़ही चुप, जब तोका कौनो बात और राजनीति पता ना होए ना, तब तक बीचे में पिटिर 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 ना बोला कर, जाने कि नहीं? तोहार राजनीति जाए चूल्ही भाड़ के, और तोहार बात जाए चूल्ही भाड़ के। अरे एक विधवा निसहारा औरत के इज्जत की बात है, जानो? एक तो वैसे कान कौन करम कमाई किहे रही कि यह गतिका बाटे, और ऊपर से तू ओका ऐसन कहुआई का सताई कहिया एक पाप ना लूठो, जानो चंडूले। अब चली जाओ, चली जाओ, ना बता पकड़ के छेंचवा, अब वही देवली में लड़ाई देबो ही लागे। दहिजरू के पुतऊ, तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, तोहार मौत न भवा। हम यही नाते डरान रही, हम छोड़ के अपन घर परिवार कहूँ जाई त नाई कि नाते बाते चली जाई तो 2-4 दिन रही जाई। यही तोहरे चाल से पापी कहूँ बैठा रहो, तोहार मौत न भय। मौत तोहार हो जात, भगवान तुम्हें बटोर लेते तो जान लो धरती के पाप हलुकाई जात। ए छोटकी, छोटकी रे। का हुआ जिज्जी? बाबू का ले आओ, ले आओ, ले आओ, हम तेल मालिश कर दे, जाता चौका बर्तन कर ले। ठीक है जिज्जी, जाई थे लेके आई थे। अरे दादा रे दादा, ई नंगुआ पुंगुआ कहाँ रहा? ई हमरे नंगुआ के काहे नंगा किहे बाटे? कुछ पहिरइबो नाई करे, देखत है लूह चलत बाटे। ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ दादा, ले आओ। अरे हमार जिज्जी, हम काम करत रहे ना, गर्मियान रहे, गर्मियान रहे, अफनात रहे, रोवत रहे, तो हम कहन लाओ हम उतार दिए कपड़वा। लाओ, लाओ, लाओ। लियो अपने नंगू पुंगू लड़िका कहिया। हैं, मारा था हमें कचवाए दिया था, रात में सोवे नहीं दिया और दिन भर ये अपना फुफुआत है। अले दादा ले दादा ले, बाप ले बाप, हमार बुट्टू है, हमार बुट्टू है। बेटा, भैया, ये हमार लड्डू, लड्डू हो तू, तू लड्डू हो। अरे लडुआ भडुआ इतना दिमाग खराब करत है कि काव बताई, रोवे लागत है तो सांस नाई लियत है। बेटा, हमरे लड्डू, हमरे लड्डू, हमरे लड्डू कहा दिन की लड्डू रोवत है? हमरे लड्डू नाई रोवते, हमार लड्डू बहुत बढ़िया लड़का है। हाँ। अच्छा हे छोटका, अब तू खड़ी ना रहो, फट से ती जाओ चौका बर्तन करो, अंगना अंगना बहारो, गो कुल कमरा में झाड़ू पोछा मार दियो। अरे हमार जिज्जी, बर्तन माजन, पूरा घर के धुलाई करेन बाटे, पोछा मारेन, पंखा चालू कर आयन बाटे, सुखात बाटे। जाने हुए हम कहन लाओ तेल इनके लगाई दिए, चिल्लात है। ओकरे बाद कपड़ा भी है, कपड़ा जाई धोई ली, तोहरो दुई ठो साड़ी है, हमरो है, बड़े जने का है, एनहू के पाँच छह सेट है, मारे कुल्ले कपड़ा बाटे। तो वह जात रहन धोवे, तो हम कहन के तेलवा लगाई दी, तो बोले के धोई। ओहो, एकरे मतलब हमरे लड्डू आज खूब रोइन है। हाँ, हमरे बेटा आज खूब रोइन बाटे। ये रवाई रवाई के काम करत रही। अच्छा हे भाई, हे काम बूत आग लागे जाए। हमार लड़िका रोवे के नाई चाहिए, एक बात तू जान लिहो। अब नाई जब रोई दिहिस ना, तो भाई हमसे बेकार के होई वही नहीं। अरे जिज्जी, तोहार लड़िका पूरा घरा उठाए लेत है मूड़े पर, चिल्लाए लागत है, सांस नाई लेत है। हे मोरी मैया, जैसे कई लाठी के मार के चला गए। हाँ। ऐसे ही दादा इनकई बाप रहे, बड़ा जिद्दी रहे, बड़ा जिद्दी रहे। अरे उ बड़ा भये है तब जान लियो कि वह सुधरे बाटे। जब हम आए न बियाह कहिया तो वह रहीन वही 7-8 साल कहिया। अरे दादा, बहिनी से उ मियर झोंटियउल करें, उ मियर झोंटियउल करें कि काव कही, मारि के भाग लिए। हाँ, अब ओकरे बाद खाना खरती, खाना जवन घटि जात उहे वे मंगते और उहे वे खाते, कहते हम इहे खाबे। अगर भात घटि जात तो कहते हम भतवे खाब, रोटी घटि जात तो कहते हम रोटिये खाब, और बवाला करते। हाँ जिज्जी, जिद्दी तो रहबे किहे वे, चलनी में पानी भरावत रहे हमहू सहिया। लेकिन भगवान उतना ही दिना के साथ हमार लिखे रहे, का करे हमार जिज्जी, हमें बड़ा तकलीफ होत है। लेकिन हम का करी, एक ठे लड़का के मुँह देख के हमार जिज्जी हम जीत है, नहीं हमार जिए के कौनो मना नहीं बाटे। बाऊ रही, बहुत उनसे प्यार मोहब्बत करती हो ना, तो उनके होई के रहो, उनके लड़का देखो, उनके खेत बारी धन जायदाद है, वो पार आपन रहती हो ना। अरे देखो भाई, अब जितना दिन के उनके लिखा रहा उतने दिना रहे हुए तोहरे सथवा, ओकरे बाद चल दिहिन। अब रही है के रहा आए बाटे, क्यों रहा आया है? ओ हॉल के अकर फोन आई ग दादा। हेलो। हाँ भैया। दीदी नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते। और बताओ का हाल चाल बाटे? माई के का हाल चाल है? माई के हाल चाल काव बताई दीदिया, माई के हाल चाल वैसे है। अब और जान लियो बुरा ही बाटे। हाँ, पहले गोड़वा वोड़वा फैलत वैलत रहा, अब तो गोड़वा वोड़वा फैलते ही नहीं बाटे। वैसे वही ठंडिया में बटुरे रहि गई गोड़वा, तो वैसे ही बटुरा ही रहि गया है। हाँ, पड़ी रहत ही किनारे खटिया पर, काव कही कुल देखे नाई जात है दीदिया, लेकिन अब कुल देखे के परत बाटे। अरे हमार भइया, हमार बच्चा, बड़ी सेवा किहो तू, बड़ी सेवा किहो। महतारी से तो जान लियो उद्धार बाट्यो। तोहरे घरे हई तो जान लियो कि अम्मा ठीक ठाक से हई, और वही अम्मा दूसरे घर होती ना तो कर लाग जात, अब कर लाग जात। हाँ, लेकिन तोहरे दुइनो परानी लड़के बच्चे बड़ी सेवा किहो, बड़ी सेवा किहो। का करा जाए दीदिया, महतारी हुए और वनही के सेवा किहे जान लो हमरे सबका जिंदगी कल्याण है, तो काहे न करा जाए, बताओ ई। और दूसर बात ई रहा दीदिया ना कि दुलहिन जात ही नैहरे, और अम्मा का उठावे बैठावे में बड़ी दिक्कत होई। हाँ, तो वो छोटकी बिटियावा बाटे खाली, बड़की बिटियावा का इम्तिहान चलत बाटे, तो वो अपन स्कूल चली जाती। तो हम कहत रहेन दीदिया चली अउतू हफ्ता भर के लिए, और अम्मा के देख लेतू, संभार देतू। अरे हमार भइया का बताई, बिरही के महीना चलत बाटे, जान लियो अबहीं हमरे गेहूं तैयार नाई है काटे लायक। ठीक है, सरसों जौन रहा 2 बीघा काट के दँवाई के धई दिहन डेहरी महिया, मंडी ला छवावे के बाटे। तहार जीजा जवन बाटे वो तो केथू लायक नाई है, एक बन्हन नाई बान्हि पावत बाटे, तो वो कुल छवावे के है। ओकरे बाद महिया चन्नी छवावे के बाटे, कुल छवावे के है। हमार बच्चा का करी, हम बहुत परेशान हई। दीदी चली आओ, चाहे 2-4 दिन के लिए चली आओ, ओकरे बाद दुलहिन जइहें नैहरवा, नैहरवा से चली अइहें। ठीक है भइया, अच्छा रुको, तोहरे जीजा से बात करी तब वही लगे बताई। जीजा से का बात करबो, जाओ चली जाओ, बुलावत है बेचारा, हमरे हैबी दैबी कामे आवत है, एक फोन चला जात है, चला अइहें, चाहे वो माटी पाटे के होए, चाहे छपरा छवावे के होए, चाहे आलू प्याज लहसुन धनिया टमाटर कुछ बोवे के होए, चला आवत है। गन्ना कटा अभी आए है, पूरा गन्ना कटवाइन, छिलवाइन, लदवाइन, बांध के तो वही लगे गए है, तो ओकरे मुसीबत में तू नहीं जा सकत बाटियो, जाओ चली जाओ। हम तो कही था 2-4-10 दिन के लिए चली जाओ। अच्छा ठीक है भइया ना, हम आइत बाटे, हाँ सांझे ले आई जाब हम, ठीक है? ठीक है दीदी, ठीक है। अच्छा नमस्ते दीदी। खुश रहो हमार बच्चा, जियो नीके रहो, दूधन नहाओ पूतन फलो, भगवान तुम्हें धन पूत के बरकत दिया, आगे बढ़ो। और एक बात बताई दी, बिना मतलब के बीच में तू चपर चपर बोला ना करो, जाने हम तुम्हें बुलाए नहीं है कि तुम्हें बुलाए होई। बड़ा आए हम से कूद कहिया, जाओ चली जाओ, जाओ चली जाओ। 4 बीघा खेत बाटे, केल काट लेबो, हम छीछा लेदर कई देबो, जानो, ऐसा गन्नवा कटाए नहीं छीछा लेदर कई दियो रहा। निहुरे निहुरे बैठे बैठे गन्ना काटत रहो। हम तोहर कुल जानी थे कितना तू लायकदार बाटे। अरे यार, तो कवन गलत कह दिहन महतारी, तहार बीमार है, उठे बैठे के तरसत है, कब टपक जाए कौनो पता नाई है बिटिया हो तू। तोहरो फर्ज होत है सेवा बर्दाश्त करे के लिए कि नाई होत है? जाओ अपन 2-4-10 दिन रहो, सेवा बर्दाश्त किहो, तौली के यार गेहूं हो जब कटनी होई तब लगे आयो। महुआ हम सबेरे चलन जाई थे, बीनी लाइत बाटे, सरसों कटी गए, गन्ना कट के लदी गए, का कुछ कामे नहीं है। हाँ, अब जब वो गेहूं दाई जाई, भूसा धरे के रही, तब तक तू आई जाबो। हाँ, हम चली जाई नैहरवा, तुम्हें यहाँ फैलहार होई जाए, फैलहार होई जाए, तू इनके घरे, उनके घरे, उनके घरे, उनके घरे बौड़री मारो, ये होटले, वो होटले, वो होटले बैठ के गप्पे उड़ाओ चार जने के लइके। अब ओकरे बाद जब घरे नाई रही, तो अपन दाम लगाई कहिया लहसुन, प्याज, नून, मिर्चा, हल्दी, मसाला कुल चोराओ और बेचो चाउर दाल। यार, बिना मतलब का ना बोलो, हमार दिमाग ऑलरेडी खराब बाटे, समझो कि नहीं? नहीं भाई, हम पीट पाट दिए, हम कुछ जानित नहीं है। चला जाओ यहाँ से, बड़ी गिहथिन ना बनो। एक बात तू जान ली, हम बोलित नहीं, हमरे मुंह पे ना बैठे तू जाओ, है नहीं कि नहीं, हमसे बुरा के होई वही नहीं। जितने नहीं बोलित उतने देर तक जान ली हम चुप बाटी, और नहीं जब बोले लागन ना तो जल्दी चुपाब नहीं। गजब न होई के दादा, अब हम का करी? बड़े जने वैसे हमें कचुआए रहत रहे, हरदम उल्टा पलटा बोलत है, गरियावत बाटे। बड़की जिज्जी कहूँ जो नाई रही थे तो और अपने मन के बहबा बाड़ी रही हैं, हमें हरदम सताई हैं। लाओ जिज्जी, लाओ बाबू के हम ले जाई सोवाई दे, सोत बाटे। लियो ले जाओ सोवाई दियो। अब ये जब कई दिन बाटे भैया के समनवा हमरे, तब ना जाई तो ये हमार भैया कही कि हमार बहनिया आई नहीं, और जाई तब इनके राज होई जाए। लेकिन अब का करी, जाए के परबे करी, नहीं हमार भैया भला का सोची। हमार तो चानी चानी होई गए। हे, दुमकत जाओ न जाने कि नहीं, लेके चलो हमें बस पकड़ाई दियो। हाँ, हम जाई तो तैयार हुए, तैयार होके आई बाटो, ले चलो हमें पकड़ाई दियो चौराहे पर, हम पैदल न जाबे तेरे घमवा महिया। अरे भाई, बस तो पकड़इबे करिहे चोखई। लाओ जीजी बाबू के। हाँ, ई तू काहे रोवे लागियो? काहे रोवे लागियो छोटका? देख लियो, हम तुहें इतना जीव जहान से मानित हो, जानित है। और भाई, रोइब हमें पसंद नहीं है। अगर तुहें कौनो चीज का जरूरत हो, हम अपन जीव दिए के लिए तैयार बाटी। जानियो, तहार बियाह शादी करे के फिर से दोबारा हम तैयार बाटी। बस तू खाली खुश रहो। जाए, ओ यही मेर भाई हरदम हरदम जब रोइबो, तो हम तहार बियाह दियब कहे। नहीं जीजी, हम कहित बाटे, हम बियाह नहीं करबे। जब हम कहित हम बियाह नहीं करब, तो हम नहीं करबे। तब जब तुहें बियाह नहीं करे के बाटे दूसर, अपने बेटवा के साथे, हमरे साथे तू खुश बाटियो, तो तू यह घर में खुश हो तो रहो ना, काहे हरदम हरदम रोती हो? और नहीं कौनो बात हुए तो उहो बताओ, नैहरे जाबो? नहीं जीजी, नैहरे हमार किया है, किया है नैहरे, हम केकरे सहारे जाबे? अम्मा कहिन बाटे कि पहुना नहीं है तो वहीं चाहे जैसे तू जिंदगी आपन काटो, नैहर भुलाई जाओ। खाली भैया बियाह है तो तुम्हारे पूछब। ओकरे बाद हमरे घरे जरूरत ही नाहीं है, तो हम का करे जाई नैहरे सैहरे? हमें नाहीं जाए के। हमार नैहर ससुरार सब ये हुआ, तू ही हमार महतारी हो, तू ही हमार जेठानी हो। बउरही, बिना मतलब का रोज तो अच्छा नाहीं लागत है। तुहे खरती तो हम आपन जीव दिहे रही, तो काव पाई काव खवाई दी, काव पाई काव पहराई दी, जानियो, सोची था हरदम मैं हम। और तू रोज तो हमें बड़ा तकलीफ रहत है कि लागत है कोनो बात है जौन तुम्हें बताए नाहीं पावत हो, रोवत हो। जीजी, जात तो आयु, लेकिन जल्दी आयु जीजी, जल्दी आयु। बउरहिया, हमार जाए के मना तो खुदे नाहीं रहा, लेकिन देखत ही तोकरे बड़े जने के बुद्धि देखत बाटे, भैया के मुँहे कहि दिहिन, अब ना जाई तो भैया हमार का सोचिहैं, यही मारा हमें बड़े मजबूरी में जाए के परत बाटे, जानियो। अब कहत है भैया कि छोटकी दीदी बाटी, तो अब वो तुहें घरा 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 सताए बाटे, तो चार दिन छोटकी दीदी देखिहैं घरा तो चली आओ, तो अब कैसे कहि दी कि ना जाई भैया? का बताई हम, इनके बुद्धि से हमार दिमाग खराब है, कचराई गए हम, पगलाई गए हम। जाने हो, आज से नहीं, शुरुए से इनका यह दिमाग रहा, शुरुए से हियाँ उल्टा ही बात ये बोलते। क्यों, अरे हमरे नैहर में जात रहे, मजाक वजाक क्यों कइ लेत रही, तो ये उल्टा जवाब देत रहे। हमरे बड़ी जोर गुस्सा लागा, हम कही तनी सोच समझ के बोलो। सरहज हुआ, साली हुआ, सार हुआ, मजाक करे के सबके फर्ज है, सब मजाक करत ही। अच्छा भाई, रोई बंद करो, रोई बंद करो, तब हम तैयार होई के जाब नैहरे, नहीं तो हम नैहरो न जाब। साफे जवाब दे देब अपने भाई कि हम नहीं आई पाई। लेकिन हमार जीजी जल्दी आयो, रुक्यो ना वहाँ ज्यादा दिन तक, काहे से तोरे बिना हमार जियरा लागी नहीं। अरे बउरहिया, अगर दुइ ठो चउआ ना होते और अनाज पानी मोहारे दुआरे ना परा होती तो हम तोहूँ के लइके चली, लेकिन का करी, तोकरे बड़े जने के ऊपर हमें विश्वासवा नाई है, जानियो। कहा हमरे सब घरा से निकरा जाए, दुई बोरा गेहूँ भर लियो, लइके चल दिए दुकानी पहिया। अरे भाई, बैठ के भाई गपिया उड़ावत बाटियो, नहीं तैयार भयो। अबे 5 बजे वाला बस छूट जाई तब हम लइके जाब अब नाई, एक बात जान लिहो। हाँ, और फोन कइके बताई दियो साले साहेब कहिया कि तोहार दीदी नाई जावा चाहत रही, हमरे ऊपर लांछन ना लगायो कि जीजा भेजी नाई। हाँ, हाँ, जाइत बाटे, बहुत ज्यादा चिल्लाओ ना, नट्टी ना फैलाओ, जाने कि नहीं। अच्छा छोटका, एक काम करो ना, आप तो जाओ घरे, जाओ, हम चली जाबे और जल्दी आइबे, ठीक है? काहे से बसा का देर हुआ था, 4:30 बज गवा, आधा घंटा में बसा आ जाए तो हम पहुँची जाबे। जाओ, जाओ, घरे चली जाओ, घाम बहुत तेज बाटे। और टेम टेम से खाना पीना बनाई लीन के, अपनो खाई लियो, बड़े जने के दे दियो अपने। हाँ, और लड़िका ना रोवायो भाई, हम ई ना सुना चाहित बाटे कि लड़िका रोवत रहा, तू काम करती रहू। ठीक है जीजी, लेकिन हमार जीजी जल्दी आयो, तोरे बिना हमार जियरा नाई लागी हमार जीजी। हाँ भाई, हम तो कहित बाटे कि हम जल्दी अइबे। अरे यार, बैठबो कि खड़ी होइके पंचायत छटबो? तू बतइबो कि हाँ खाना पानी बनाई लिहो, तब क्यों बनाई नाई तो उपास करी, बड़की गेथन बनी बाटियो। तू ना बोलो ना, ये बैगवा उठाई के तोरे ऊपर हम पटक देब भद्द से, ती जाने कि नहीं, पर तू ठिकाई जाबो वही लागे। पता नहीं कान काहे तुम्हें देखे हमरे आग लागत है। आग लागे तोहरे, चाहे तू बरी जाओ, ठीक है, लेकिन जल्दी चलो, नहीं बस छूट जाई। बड़ा बेचारा हमार शुभचिंतक होई गए बाटे, बहुत शुभचिंतक भा है बेचारा। अच्छा दीदी, जाओ, चली जाओ, नहीं बसा छूट जाई तो कौनो फायदा नहीं है। अच्छा जाओ छोटका, जाओ, जाओ अंदर जाओ, बाबू का देखियो रोवायो ना, और न रोवाए रोवाए कौनो काम करियो, चाहे खाना पानी बनी चाहे ना बनी, जानियो, और चाहे चौवा चांगर के देखी जाई चाहे ना देखी जाई, लेकिन बाबू के ख्याल तू राखियो, और फोन हम बराबर करबे, हाल चाल लिया करबे। ठीक है जीजी। चलिए। हाँ चलो। अरे छोटका, ये हरिया कहाँ आए रही है? तोहरे लगा हम उठे रहन। आओ जीजी आओ, ये आए रहन अपने जीजी के पठावे, आज गई हैं नैहरे। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे बपई, बताओ लहाल ही हम पछरियन 2 मिनट। का बा जीजी, कौनो काम रहा हमरे जीजी से का? अरे छोटका, घोर कलजुग है, घोर कलजुग हमार बहिनी, घोर कलजुग बाटे। हम बिना उखवे उठन चली गन महुआ बीनन, महुआ बीन के लेके आयन धरेन, ओकरे बाद चली गन गेहूं काटे, दतुन मंजन कइके कुल्ला चाय पानी पी के। अब गेहूं काट के आयन, दुपहरिया नहायन धोयन खाना खायन, तो हम कहन लाओ तनी आराम कर लिया, आराम करे लागेन, हमार बहिनी आँख लाग गए, आँख लाग गए, तब उठन हुआ 3 बजे। अब 3 बजे उठन, फट से तिगन गोरू ओरू भिड़ायन उड़ायन, ओकरे बाद हम कहन लाओ चली जाई तुमसे मिली आई, एक बहुत जरूरी बात हमार बहिनी तुम्हें बतावे के बाटे। और तोहरे दीदियों के बतावे के रहा, उन्हीं बतावे खातिर अइबे करे ना, लेकिन का कही हमार जियरम में दिमखवा में आग लाग गई रहा, हम सोई गए हमार बहिनी। जानी केहू के जिंदगी के साथे खिलवाड़ नाई करे के चाहिए हमार बहिनी, जानी कि नाई? का भे हमार जीजी, कुछ कहिन बाटे का हमरे दीदी या हम? बहिनी कहे तो नाई चाही, लेकिन अब कहे के परत रहा। काहे से केहू के बहिन बिटिया का, केहू के महतारी, केहू के मेहरारू का इज्जत के बात है। जानू यही के मारा हम कही तो नाई, हम कही तो ना हमार बहिनी। तोहार बड़े जने जौन बाटे ना, वो बहुत बेकार इंसान है, नीक इंसान नाई है हमार बहिनी। अब उनके ऊपर कबो जिंदगी में भरोसा करेउ ना। तोहार जीजी जौन बाटी, इतना अगर उनके डंडा न किहे रहे ना, तो वो और चरचरान रहे, और बलबलान रहे। गाँव के मेहरारून के जौन पावे तौन जद्द बद्द कही दिए। जानी वो जौन मेर कहे। हमरे जौन एक जने बाटे टकलाऊ कोढ़ियाऊ, एना भगवती माई लइका चली जाए, मरियो नाई जाते कि मर जाए, बैठे बैठे खाली खात है, लड़कन का चार ठे गारी दियत है, घरे बोलत है, जानियो। उ भगवान या तो हमें बटोर ले या तो वही दहिजरा पुतवा बटोर लिए। जानो पापी आदमी के धरती पर कौनो जरूरत ही नाहीं है। लेकिन भय का हमार जीजी, हमार बड़े जने कुछ कहि दीन बाटे तुमका? देखो हमार बहिनी, तोहार बड़े जने ना बहुत बदतमीज इंसान है, नीक इंसान है वह नाहीं वह। जानू, हम तो कही तो उनसे तू बातें चीत ना करो। तोहार बड़की जीजी इतना डंडा किहे रहती ना, बहुत नीक करत बाटी, वही लायक वह है। अब कुछ ना बोला, अब देखो वह बड़ियारी चढ़ा और छाने उतरे। लेकिन जीजी भय काव? भय गए हमरे मालिक से काव कहत है कि हम उनके खर्चा पानी, नून, तेल, लकड़ी, हल्दी, मरचा और साबुन, सोडा, सरफ कुल हम ही देखित बाटे, लड़िका के दूध पानी और साबुन, सोडा ऊ के कुल हम ही देखित बाटे, हम ही देखित बाटे। तो हमर मालिक जौन जने बाटे मरे गए थे चंडुलऊ, टकलऊ, थोड़े दुखा नाहीं उनके बराबर झरी गए, हुक्कू बानर होई गए। यानी वह का सलाह देता है कि अरे जब तू इतना कुल खर्चा करत बाटे उनके नेवरता, तो तू काहे ना फायदा उठाओ, फायदा उठावा करो। आखिर तहार भैया जवान जहिल बाटे, बिहान दूसरे साथे करी पकड़ी जाए, दूसरे घरे आवे जाए तो कोनो फायदा है? अब बहिनी गारी मुँह से निकलत है जानी। अभी कुल बात ही रहा, हम अपने गाँव के मनइन के सामने कहा नहीं चाहत रहन। जानत ही देवालन के कान हुआ था भतरा काटिन तीन चार मिली गाँव में ऐसन बाटी ना, एक हाथ के काकर नौ हाथ के बिया बनाई बैठी रहत बाटी। इतने बतिया जो पाई है पूरे गाँव भरे में बोए दे हैं। जानू, अब अपना भतरा काटी 70 करम कइके बैठी बाटी, ओका नाहीं देखती ना अपन, लेकिन दूसरे के उनके पट्ट से देखाई जात है। अरे हमार जीजी, ई कौन बात हुए? बड़े जने हमरे इतना हमें बोलत है, इतना हमें बोलत है कि काव कही, जौन उल्टा सीधा पइहे तौन बोल दिया, लेकिन उनके बात कबो माफ नाहीं करी हमार जीजी। हम नाहीं माफ करी। हमरे मालिक इतना रुपया पैसा कमात रहे, तू तो जानता ही बाटू, कोनो छिपावा नाहीं है कि कोनो छिपावा हुए। हमें 10 रुपया कबो नाहीं देत रहे, इन्हीं बड़े जने के अकाउंट में लगावत रहे। ये दहिजरू पुतौ नाहीं मनते, लेकिन हमार जीजी मानत बाटी जानू। अब ये जीजी जियरा जरे पर गरियो दिए परत बाटे। हाँ, इतना रुपया भेजत रहे, खेत बारी खरीदिन, घर दुआर बनवाइन, लैट्रिन बाथरूम कुल बनवाइन, यहाँ से वहाँ बाउंड्री खिंचवाइन, और दुइ ठो भैंस खरीदिन, बैंक बैलेंस ये किहे बाटे, एको रुपया उनके अकाउंट में है नहीं, काहे नहीं चाहे, जौन दिन वो मरे है ना, चेक पर साइन करे रहे हुए, जाने उनके अकाउंट से रुपया निकाल के अपने अकाउंट में कइ लीन बाटे। यही खातिर मैनेजर बोली ना कि नहीं हुई, लेकिन जब चेक पर साइनिया कइके वो मरा रहे तो का करे, हम जिया मरे खातिर वो कुछ कइके गए रहे, धइ के गए रहे। हम नाहीं जानित उन्हें कि हमें कुछ दिए हुए। हाँ, वह उनके बीमा के पैसा जौन रहा, बीमा करवाए रहे, वह पैसा खाली हमें मिला है। और वो अगर बड़े जने मिले लायक हुआ ना, तो बड़े जने ले लेते, ना देते हमें। लेकिन बड़की जीजी कही, "नाहीं, रहे दियो, बीमा के पैसा हुआ, ओकरे मर्दे हुआ, रहे दो, के एक ठो लड़का बच्चा है, बिहान कहिया, वो तो चाही कुछ खर्चा पानी, कान का खाए पिए के मन का है, कान का खरीदे के मन का है, तू से हमसे ना कह पावे, तो 10 रुपया वो लगा परा रहे दियो।" तब वही लागे बड़े जने मानिन बाटे। तने का कहा थे रे, साबुन सोडा खरीदे के हुए, लड़के के कपड़ा लत्ता खरीदे, दूध खरीदे को, तो कभी पैसा से नहीं मंगाए सकत बाटे। हम बहुत बर्दाश्त करी थे हमार जीजी, हम खाली जीजी के मुँह ताकित बाटे अपने, काहे से हमार जीजी ना हमें खातिर लड़ाई करें, झगड़ा करें, हमें खातिर लड़ जाती उनसे। तो हमार बहिनी एक बात का जान लियो ना, हमरे घर आए फिर गए रहे। अब जब मोटरसाइकिल से लेके गए हैं बड़की जीजी के छोड़े बस पकड़ा में, तो वे फिर गए रहे, कहत रहे आज संझा हम उन्हें छोड़ा बनाई। चिंता ना करत, हम अब्बे जिज्जी का फोन कइके सारी बात बताई देइत है। नहीं, अबहीं कुछ ना कहो, अबहीं कुछ ना लड़ाई करो, ना झगड़ा करो, ना बड़की जिज्जी के लगे फोन करो। जब ये कुछ कहिहैं, तब वही लागे तू फोन कइके बतायो। ना ये हुई कि झूठे हल्लोक लगावत बाटी। हाँ जिज्जी, बतिया तो सही है। अच्छा रे बहिनी, हम इतना बतावे आए रहे, ठीक है, काहे से हमहूँ जान लो बहिन, जियरा हमार लुहुर लुहुर करत, हमार बहिनी जैसे बदरा बदरा चमकत है ना, हमार करेज निकल जाता है। काहे से हम गेहूँ काट के गांजे बाटी खेते में हियाँ। सोचत रहन दुई दफा गैन दौड़ दौड़ ट्रैक्टर हाथ लगे कि भैया चलो दाए दो, भैया चलो दाए दो। भैया सही खलोरे में बाज बाटे तो का करे हमार सुनी है। हम कहन भैया चलो कुछ हम तुम्हें नगद दे दे, कुछ उधार कर दे, बाद में दे देबे। तो कहा था ठीक है संझा का आए, संझा कहीं सुबेरे आए, सुबेरे कहीं संझा का आए। यही में टरका है हमार गेहूँ नहीं दामत है। अगर जो हमार गेहूँ भीज गए बारिश के पानी ना तो ट्रैक्टर रहू हम देखो का करबे। ठीक है जीजी जाओ। अरे वाह, अब तो हमार एकदम फैलारी फैलारा होइ गए, अब हमार एकदम राज होइ गए राज। ऐसा पानी पीता हूँ खुदा नहीं जानता है। वाह रे चोखई भैया वाह, ऐसा पानी पीता हूँ खुदा नहीं जानता है। अब मोटका देवी तो गई यहाँ से। ए बड़के बाबू। लाओ हम सपटा मार के सोई जाई ताकि आवे तो यहाँ तक हमें बुलावे। बड़के बाबू। लागत है सोई गए का। बड़के बाबू, चलो खाना खाई लियो। ए बड़के बाबू, बड़के बाबू, देखो सोई गइन। का हुआ रे? बाबू चलो खाना खाई लियो। चलित है, खाइत है। ठीक है बाबू, तू आओ, हम चलित है। रुको छोटका, रुको। अरे, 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 बड़े जने, ई काव करत हो, ई काव करत हो? छोड़ो हमें, छोड़ो हमें, छोड़ो ई। तुम्हें छोड़ दिए? अरे छोटका, हम पकड़े ना तुम्हें ना तो तहार किस्मत जाग जाई, किस्मत। और जहिया हम तुम्हें छोड़ दियो ना, तहिया तो दुई कौड़ी के महंग हुई जाबो। हमार बात मान लियो, तू रानी बन के रहबू, रानी। जानियो। बड़े जने, काव कहत हो, काव कहत हो आप? आपका हम अपन बाप समान मानित है, अपन भाई समान मानित है। बड़े जने, ऐसन ना कहो, ऐसन ना कहो, एक तो भगवान हमार बिगाड़ दीन बाटे, ऐसन ना कहो बड़े जने, हम आपके छोट भाई के मेहरारू है, ऐसन ना कहो। बाप भाई समान तू हमें मानत हो ना, हम तो तुहे नहीं मानित है। इतना सुंदर काया, इतनी सुंदर तू, अकारा तू करत है हम माटी गोबरे महिया। हमार बात ही मानो, ठीक है, रानी बन जाबू रानी। जितना कमाइत है ना, सब तुम्हें दिया, घुमाई टहराई, ऐश कराई, खवाई पियाई। नहीं, हमें कुछ नहीं चाही, हमें कुछ नहीं चाही। हम जैसे बाटी हम बहुत खुशी, हमें छोड़ दियो, हमें छोड़ दो ना, अब हम गुहार लगाई दिया, अब हम गुहार लगाई तो बड़की जीजी के लगे फोन करके बताई दिया। अच्छा, बड़की जीजी के लगे फोन करके बताई दियो, जाओ, जाओ बताई दियो, जाओ बताई दियो। ओकरे बाद फिर देखो तोहार हालत हम काव करी थे। अब हम गुहार लगाई देब, अब गुहार लगाई देब, मैं छोड़ दियो, मैं छोड़ दियो, मैं ना, अब हम गुहार लगाई देब भाई। अगर तू गुहार लगाई दियो ना तो हम जिंदा छोड़ब नाई, एक बात जान लियो, बाली को बहाई दियब। हमार बात मानो, मोटकी खुश रही, तू खुश रहबो, जानू एक घर मा, और दोनों जनी बहिन बहिन बन के रहू, करू खायू, तोरो सब दुख दूर रही। हमार भाई नहीं है तो का सी, हम तो हई। हमरे भाई के मरे के बाद ओकरे सारे धन दौलत पर हमार अधिकार है, तो ओकरे मेहररुओ पर हमार अधिकार है। पापी कहूँ बैठा रहे, मर नहीं जाते। बहन समान भयो के ऐसन उल्टा सीधा कहे, तोरे कुम्मी नरक होई, तोरे तन तन किया परी है। चिल्लाइ लियो, चिल्लाइ लियो जितना तुम्हें चिल्लाए का है। जो अगर अड़ोसी पड़ोसी जान गई ना, तो आप देखियो, ये जुन तो तुम्हें छोड़ दिया ही था, ये जुन छोड़ दिया था, लेकिन अब रात में तुहार हम बताई। अरे हमार बच्ची, इतना तोकरे लिखाई हैं, इतना पाक पाक जुलाई हैं कि अब का बताई। कहत है कि हमार देवरनिया बहुत हियरत ही, बहुत हियरत ही है, और तोकरे मारे जुआँ के भरा है। नाई अम्मा, झूठ काव कही, इतना जुआँ भरा रहे कि काव कही, वह पूरा सुरुक सुरुक के खतम के। ऐसे जौन तुहें देखात है ना, एकरे मतलब कुछ नाई अम्मा, बहुत भरा रहे, बहुत भरा रहे। बेचारी बहुत हियरती रही, बहुत हियरी सहाय। चलो ठीक है बच्ची, जैसे ऊ करती है तहार ना, तैसे तुहू कई दिन करो, अंदरों काम कई लीन करो, लड़का बच्चा के तेल बुकवा लगाए दिन करो, नहवाए धोवाए दिन करो, कपड़ा लत्ता तुहू धोए दिन करो। जानियो, ई ना हुआ कि दोनों जनी पटीदारी करो, हिसकाबाजी करो, दोनों जनी मिलजुल के बहिन बहिन से रहो। नाई अम्मा, हम बहुत मिलजुल के रहित बाटे, कहे के नाई चाही, वो बहुत नीक बाटे, बहुत नीक है अम्मा, बहुत नीक बाटे। अंदर के काम हमें नाई करे देती, कहीं रहे दे जीजी। एक दिन उठन हम सुबहिया, हम कहन ला चुपे चुपे हम बर्तन माज ले। अरे हमार दादा कान के उठि के आए, उ जैसे बर्तन ते खड़बड़ान होई, उठि के आए लाग रोवे। कहे कि दीदी हो, तू हमरे में कवन कमी पायू, कवन कमी पायू कि जौन तू बर्तन माजे लागियो? बताओ, हमसे जरूर कोनो भूल भा है, जरूर कोनो गलती भा है, तब तू उठि के माजे लागियो। अरे हम कहन बउरहिया, ऐसन कौनो बतिया नाई रहा रे पगली। तो इतना कुले कमवा करत है तो हमें लाग कि तक थकी जात होबे तो हमहू कुछ कइ लिया करी। बहरब कमवा नाई है तो कटनी बिननी खतम होई गए। कहे नाही, हम जब तक जिंदा रहब तब तक तुम्हें कौनो काम करे के नाई है अंदर के। जौन तहार बहिरे काम है, कइ पाओ तू करो, और न कइ पाओ तो हम उहो कहो तो हम बहिरे निकल के करी। तो हम कहन बउरही, तुम्हें बहिरे नाई निकरे के बाटे। अबहीं हम जिंदा ही, जब हम मर जाब तब तू बहिरे निकल के जाओ, गोबर पानी पाथो। अबहीं रहे दो, अबहीं हम बाटी। हाँ हमार बच्चा ठीक बाटे, ओका ई एहसास न हुए कि हमार मर्दा नाई है तो हमार सब सतावत है, परेशान करत बाटे, जानियो। आए वही के फोन है का? लागत है बहुत लंबी उमरी है ओकर, जैसे ओका याद करो तैसे ओकर फोन आए जात है। हाँ बतुआ लियो। हेलो। दीदी नमस्ते। हाँ? नमस्ते नमस्ते, का बा छोटका? छोटका, का भा बच्ची? हमार दीदी तू चली आओ, यही लागे, यही लागे चली आओ दीदी, घरे चली आओ, नहीं तो हम जिंदा नहीं पाइबो दीदी, तू चली आओ। अरे बउरहिया, का भा तो बताइबे तो, का भा पगली, का भा तो कहते बताओ तो कम से कम, बाबू ठीक ठाक है? दीदी बाबू ठीक बाटे, घर में सब ठीक है, खाली हम ही नहीं ठीक है दीदी। फोन बतावे वाला ना है तो जल्दी आओ, जितना जल्दी हो सके। हमार दीदी इतना जल्दी तो चली आओ। अच्छा ठीक है, तो फोन रख, फोन रख, देखी भैया कहाँ बाटे, हमें पट्ट से पहुँचावे हमारे घरे। ठीक है दीदी, आओ हमार दीदी। का भय बच्ची? अम्मा का नाई भय, भैया कहाँ गए? भैया कहाँ गए? हम हमरे घरे पहुँचाई दिए। हमरा छोटकी कोनो दुख तकलीफ है अम्मा? काहे से हमार छोटकी ऐसन कबो रोत नहीं रही जैसन अब रोत है। अम्मा कह दो भैया हमें पहुँचाई दिए, हम फिर बाद में चली आइब अम्मा। लेकिन भय का बच्ची, भय का पूछबो तो? अरे हमार अम्मा खाली रोवत है, कुछ बतावत नहीं है, कुछ कोनो बड़ा संकट हुई। अब हमें घरे पहुँचे बहुत जरूरी है अम्मा। अच्छा तो रुक जाओ, बस सझवा वाला बसा पकड़ाई दिया भाई। भैया तोहार अब हॉस्पिटल उन्हें जाए क होइ जाई, ठीक है? तो अब सझवा वाला बसा अब पकड़वाई देब, चली जाए आराम से, 1 घंटा लागी। नाहीं अम्मा, अगर भैया के पास समय है तो छोड़ देना, भैया के पास समय हो तो रहइ दिए, हम जाइत है टेम्पू वम्पू कइ लेब, चली जाब अम्मा। अच्छा अच्छा रुको, लइके जात है बच्ची, अब का कही, सोचे रहा 2-4 दिन और रहबो वहीं, लेकिन अब देखा है आफत आग फाट पड़ा। हे भगवान, ई कौन ऐसन दिन देखावत हो आप? केतना परीक्षा लेबो, केतना परीक्षा लेबो भगवान, केतना परीक्षा लेबो? हम इंसान हुए, हम परीक्षा के काबिल नाहीं। भगवान, अब दुख न दियो, अब न दियो हमें दुख, अब हम सह नाहीं पाइबे। बस खाली एक ठो लड़िका का मुँह देख देख रहित है भगवान, जिए के कौनो सहारा नाहीं है, कौनो इच्छा नाहीं है, ना कौनो खुशी रहि गए। अब खाली एक ठो लड़िका के जिंदगी के सवाल है, नाहीं तो हम वैसे मरी है, कौन हमरे में जान है। छोटकी, हमार जिज्जी तू आइ गयो, आइ गयो हमार जिज्जी। काहे रोवत है बउरहिया, काहे रोवत है बताई? अरे हमार जीजी, अरे हमार जीजी। अरे हमार जीजी। अरे बउरहिया, का भय, का भय, काहे रोवत है? तो बताओ ई, बताओ, तोकरे लिए तो आपन हम जीव हाजिर किए बाटी। का भय बतइबे? तुहैं हमार कसम, तुहैं बाबू कसम, जानो बताओ तुहैं भय का हो? जीजी तू चली गयू, ओकरे बाद बड़े जने आए, सोए गए अपने कमरा में जाए के यहाँ। हम खाना बनाए, हम कहेन लाओ बड़के बाबू कह दी खाना खाइ लिए। बोलायन दो तीन हाक नाहीं बोले। ओकरे बाद हम कहेन लाओ अंदरवा चली जाई, बड़के बाबू के जगाई दी खाना खाइ लिए। जैसे गएन हमार जीजी जगायन बड़के बाबू जाग गए। ओकरे बाद हमें पकड़ लीन। कहा हमार जीजी कि तू हमार बात मानो, तू हमार बात मानो, जौन कहबू तौन हम करबे। छोट भाई हमार मर गए तो का से हम तो बाटी। हमार जीजी बहुत गलत गलत बात कही रहे। बदतमीज औरत, बाप रे दादा, हम यन्हे आपन बिटिया अस मानन, हमार मरद यन्हे आपन बिटिया अस मानत बाटे। वह वाली हाल है कि घर में केहू कहिया ही जवान मेहरारू बिटिया नहीं राखे के चाही। राखे के हम बहुत बड़ा पाप किहन, बहुत बड़ा अनरथ किहन। हमार मर्द यन्हे जीव जो आतर माने, हर चीज लाई के जाहो चीज यन्हे दिए। हम आज वही के ऊपर इतना बड़ा ये कलंक लगाई दी, हरामजादी। हमार जीजी, चाहे तू हमें मार डारो, चाहे हमें काट के फेंक दो, हम झूठ नाहीं बोलित है तो नाहीं बोलित है। हमरा एक औलाद है, हमरे काम नहीं आवे जीजी। अगर जो हम झूठ बोलत होई, जाने हमरा एक औलाद के अलावा दुनिया में केहू नाहीं है कि तो तोहरे सब रहो। हमरा जीजी, हमरे केहू नाहीं, हमार औलाद हमरे कामे नहीं आवे। अरे तोहरे ना, तोहरे तन तन किया परी है, कुंभी नरक होई। इतना तू झेलत हो ना, लेकिन तब तोहार आँख नाहीं खुलत है। बहुत ये बुरा कर्म किया रहता तो एक मर्द मरत है। जीजी, चाहे ताना बोली मारो, चाहे जौन कहो, जौन हम कर्म कमाई किए रहन, तौन तो हम पौते हैं, भगवान हमें देता है। जानी तो हम कोनो अच्छा कर्म नाहीं किए रहन। ठीक है, जौन जवाने मर्द हमार चला गए, सबका होई गए, काहे के लिए? सबका काहे के लिए होई गए जीजी? लेकिन जौन हमरे साथे बा, तौन हम कहबे, हम झूठ नाहीं बोलब। और कहबो करी ना कि इतनी टाइम तो छोड़ दी था, लेकिन संझा का आई तब तुहैं बताई। अरे जीजी, जीजी का होई गए? ई का होई गए हमार जीजी, काहे बिधुआई गई? नाहीं जानी मझिला, नाहीं जानी। अरे उहे वाली हाल है ना कि सांपे के बच्चा पाल लिए, लेकिन मनई के बच्चा नाहीं पाले के चाहिए, जानियो। ई महानागिन है। आज ई बताओ, हमरे मर्दे पहिया, हमार मर्द इन्हें इतना माने जाने, आज हमरे मर्दे पे कौन कलंक लगाई बाटे? जौन कलंक लगाई है मझिला, कि तुसे का बताई। अरे ऊ कलंक ना जाए के अगर पेड़ के नीचे कह दो तो पेड़ सुखाई जाई। हमार जीजी, तनी शांति धरो, शांति धरो, हम बताई थे, तू सारी बात बताई थे। छोटका झूठ नाहीं बोलती बाटी, छोटका जितनी बात कहा थी सब सही कहा थी बाटी, सही कहा थी जीजी, भले जगह हम खड़ी हई, सही कहा थी, सारी बात सही कहा थी। हमरे एक औलाद है, काम हमरे नाहीं आवे, जानियो, हम आज रांड़ हो जाई अगर झूठ बोलत होई तो। हम कैसे विश्वासवा करी, कैसे मानी, कैसे मानी? ई बताओ, जब हम आज तक अपने मर्द गलत नाहीं देखेन कि नहीं गलत तरीका से नजर उठा के देख लीस हुए, तो हम विश्वास नाहीं करब। हमें प्रमाण चाही। अगर इतना बड़ा हमरे मर्द के ऊपर कलंक लागत है, तो हमें प्रमाण चाही। हाँ जीजी, विश्वास ना करो, विश्वास ना करो, लेकिन अगर प्रमाण मिला ही तो तू विश्वास करबो? हाँ, तब करब विश्वास, तब करब। अगर वही गलत होइहैं तो वन्हैं हम खोद के मूत दियब। हाँ, हाँ, वही नीला वाला ड्रम में भरब वन्हैं। तब ठीक है, तू अबहीं ना हमरे बात के विश्वास करो, ना उन्हीं बात के विश्वास करो। ठीक है, केहू के बात के विश्वास ना करो। वो कहि के गए हैं कि संझा का आइब तब तोहार बताइब। तो एक काम करो, कहूँ तू लुकाई जाओ। ठीक है, हम लुकाए जाइत है। अब अगर जब ना कुछ होती अखेन, तो फिर तू जान लियो छोटका, तू जान लियो तू। जिज्जी, हम घर द्वार छोड़ के चली जाब लड़का लइके, जानू, अगर जो हम झूठ बोलत होई तो। लेकिन हम लुकाब कहाँ? चलो मझिला, हम तोहरे हियाँ रहित बाटे, काहे से ही अबहीं 3-4 घंटा बाकी हवन है आवे महिया, तब तक हम चलो तोहरे हियाँ रहित है। अरे हमार जिज्जी, हमरे हियाँ ना चलो, हमरे हियाँ उ टकलुआ पपियवा दहिजरा क पूत, वही का कुछ साढ़ा माढ़ा हुआ है हमार जिज्जी हो, जाने जौन तोहरे घर में होत बाटे। हम आई के मझी उन्हें छोटका के तुरंते बताए ना सारी बात कि ऐसा ऐसा तोहरे खिलाफ होत बाटे, लेकिन हमार जिज्जी तू चली गई रहू। उहे 2 मिनटवा पहिले तू गई हो, 2 मिनटवा बदिया हम आयन बाटे, जानियो, उ टकलुआ बहुत दहिजरा क पूत, बहुत पापी है हमार जिज्जी, उहे कुल सारा भरिस है बड़े जने कहिया। ठीक है कि तहार भैया से इतनी सुंदर ये घर ही बाटे, आखिर महिया केहू दूसरे के साथ ओकर नाव जुड़े तो का फायदा है? तो ऐसे नहीं घर के सामान घर ही में रह जाए, इज्जत बच जाई। नहीं, अबहीं हम कौनो बात के नहीं विश्वास करब, अबहीं हम कुछ नहीं विश्वास करब। हमरे मर्दे के ऊपर केवल कलंक लगाया जा रहा है, हम विश्वास नहीं करब। हमें प्रमाण चाही, हम बिना प्रमाण के हम उन्हें कुछ नहीं कहब। तो जीजी, हमार कहे मतलब हमरे घर ना चलो, नहीं हमरे घर चलबो, दहिजरा क पुतवा ने फोन करके बड़े जने के बताई देई, जाने बहुत पापी है। तब कहाँ हम लुकाई? हमार जीजी, लुकाए खातिर तोहरे दुनो जनी वही रसन वाले घर में लुकाई जाओ, जानू, अब संझे का उते होइहैं। हाँ, चलो वही राशन वाले घर में हम लुकाई जाइत है। चलो हो मझिला, चली। चलो जिज्जी, हम तो आइए है साथे, हम गलत ना हुए दिया भाई। अरे वाह, चली इतनी टाइम तो हमार मौका लागे बाटे, का पूछे के बाटे। ए छोटका। का हुआ बड़के बाबू? ले आओ, ले आओ, हमार खाना ले आओ, यहीं एक और खाई लेई। लियो बड़के बाबू, इहे धई दीत है। का है छोटका, कुछ सोचियो? बड़े जने, ऐसन बात है काहे कहा तो, जौन करब नहीं सोचब, ओए बहुत बड़ा गुनाह हुए। देखो, प्यार से कहित बाटे, मान जाबू तो तोहे फायदे में रहबू, और नाई मानबो ना तो हम जबरदस्ती करब, ठीक है? अब हम सुबेरे तुम्हें बताए गएन बाटे कि संझा के हम अइबे, हम कुछ नहीं जानित है, हम आयन बाटे चुपचाप कहिया। अगर तू आपन फायदा चाहत हो और आपन जिंदगी, अपने लड़का का जिंदगी सलामत चाहत हो, तो जौन कही तो हमार बात मान लियो। हम नाई मानब बड़े जने, नाई मानब, नाई मानब, नाई मानब, कौनो कीमत पे नाई मानब। अब तहार हम बहुत इंतजार कैली हन, बहुत इंतजार कैली हन। ठीक है, तू गुहार लगाओ, चिल्लाओ, देखित है इतने रतिया का के ससुर हमरे घरे आवत है तुम्हें बचावे, नहीं के हमरे घरे आवत है मेहरारू न बचावे, ठीक है? और नहीं तो बुला लियो, देखित है के आवत हमरे घरा, ते काम जिंदे तू अपनी खून कहिया। ये दहिजरा का पुतवा पापी, तोका भगवती माई लेके चली जाए, तोकर मौती ना होई कि तोकर मौती होई जाए। बड़के बाबू, हमें छोड़ दियो, बड़के बाबू, हमें छोड़ दियो, छोड़ दो बड़के बाबू, हमें छोड़ दियो। बोला, बोला, चिल्ला और चिल्ला, और चिल्ला, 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 जितना मन का उतना तो चिल्ला ले। हेलो। अरे, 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 तू कैसे, तू कैसे? काहे? हमार घर द्वार नाई हुए? हम नाई आए सकित बाटे अपने घरे द्वारे? काहे नाई आए सकत? तोहरे तो घर द्वार हुए। ई तू का करत रहो? का तू करत रहो? हाँ, अरे बाबू, बाबू, हमार बात तो सुनो, हमार बात सुनो, पहले हमार बात सुनो, का हुआ है? तहार बात सुनी, जितना देखेन है इतना कम है, जौन देखेन तौन कम है कि तहार बात सुनी। बाबू, हमार कौनो गलती नाई है, हाँ, हमें केवल फंसावा गया है, हमार कौनो गलती नाई है बाबू, हाँ, हम जौन कसम कहो तौन कसम खाई लेई। अरे तो अब्बे उठाई हंसियावा, अब्बे तहार पेटवा फाड़ दियब, अब्बे तहार हम पेटवा फाड़ देब, एक बात तू जान लियो, अब्बे तहार फाड़ कहिया अब्बे हम धई देब वही लागे, जाने हरामी नीच कहूँ बैठा रहा पापी। बाबू, गलती होई गई, गलती होई गई बाबू, गलती होई गई, गलती नाई होई। तू ई ऐसन काहे किहो, काहे किहो, हमें का बताओ? तू भगवती माई धरे, तोहार मौत ना होइगा, तू मरी नाई जाओ, चलो गयो चोर के कान है, तोहार मौत होई जाए, तोहार खटिया नहीं करे, तोहार दुनिया मार नहीं करे, तोहार पछाड़ नहीं करे, तोहार जा भगवती हेंगा के लेके चली जाए। मने तोहार आँख दिला बही गए, फूट गए, जरी गए, तोहार आँख में कच्चा परा है, धुआं फूट जाए, सुलुक जाए, मर मुराई जाओ। उ तोहार भया हुआ है, तोहार बहिन जैसन है, तोहार बिटिया जैसन है, तोरे चार चार आना, तोरे जवानी छाल मारे है। बाबू, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, बहुत बड़ी भूल होई गई बाबू। बाबू, एक बार हमें माफी का मौका दे दियो, एक बार केवल माफी का मौका दे दियो। अब हमसे दोबारा ऐसन गलती नाई होई। हमरे आँखिली में पाथर पड़ गए रहा, हमार जीभ कट के गल के गिर जाई। ठीक है, हम बहुत बड़ा पाप करे जात रहन। बाबू, एक मौका खाली दे दियो। मौका दे दे, मौका दे दे केहू के इज्जत से खिलवाड़ करत हम तोहे मौका दे दे? हम के होई तो मौका दे वाली? हम के होई तो बताओ ही? माफी तोहे मांगे क है ना पपियऊ, तो वोसे मांगो, जौने के इज्जत के साथे तू खिलवाड़ करत रहो, पापी निर्लज्ज आदमी कहूँ बैठा रहो, नीच थुकायल। हम माफी मांग लीत है, माफी मांग लीत है। छोटका, हमार बहिन, हमार बिटिया, तू हमार सब कुछ हो, तूसे माफी मांगीत, हमरे गलती की माफी दे दियो। अब ऐसन हमसे जिंदगी में नाई गलती होई। बड़के बाबू, तू तो अपन भाई मानित है, अपन बाप मानित है। हम आपका बहुत मानत रहन, बहुत इज्जत करत रहन। तो छोटका, जैसे हमारी इज्जत करत रहो, तैसे हमारी इज्जत सम्मान करो। हम साले केहू के बहकावे में आई गए, हम ऐसा नाई करे के चाही छोटका, हमें माफ करो, तोहार गोड़ धइ ली लाओ। नहीं बड़े जने, वैसे हम पता नहीं कौन कौन करम कमाई किए रहन कि जौन यहाँ धारक पहुँची है, हमें और नरक में न डालो, हम माफ किहन तुम्हें, तोहरा ही सब तो हमार सहारा और किए है हमरे। नाही छोटका, तू हमें माफ कइ दियो हमार बहिन, हमार बहिन, तू हमें माफ कइ दियो। माफी हमसे नहीं, माफी दीदी से मांग लियो, जान लियो हम माफ किए बाटी, वो माफ कइ दिए तो। छोटका, हमार बहिन, माफ कइ दियो, एक दाई माफ कइ दियो बिटिया, एक दाई माफ कइ दियो। माफ कइ दियो छोटका, माफ कइ दियो। अगर सुबह का भूला शाम तक घर वापस आई जाए तो उन्हें भूला नहीं कहा जाता है। ठीक है, माफ कइ दियो। ठीक है बड़े जने, हम माफ कइ दिहन आप कहिया, लेकिन आपन बहिन और बिटिया जैसन हमें माना जाई। आप सब हमारे एक सहारा हो, आप सबके सहारे हम जीत है, नहीं तो लिख हम मर गए होई। अरे हमार दीदी, हम तुम्हें कौनो कीमत पर नहीं खोवा चाहत रहन, हम आपसे एक एक बतिया कहत रहन। पगली, हमहू तोका खोवा नाई चाहित हमार बहिन, तोहरे सहारे तो हम बहुत खुश रहित है, तोहरे सहारे पूरा घर द्वार छोड़ के चली गए। अब ये नालायक कई गए बच्ची, तो एक दाई माफ कइ दियो, अब दोबारा करिहे ना तो इन्हें हम बोटी बोटी काट दियब। भैया बहिनी बाबू राम राम। आप सबका ये वीडियो से कौन सीख मिला, आप सब कमेंट करके जरूर बताओ। जितना भैया बहिनी बाबू लोग चैनल पर नया है, चैनल सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक कर दें, आगे शेयर कर दें।